इनका कतो जगह ना मिला बा, हियाँ बैठा बाटे। कैसे? यार, शांति से बैठा है, तबो नहीं बैठे रहे। जेका कोनो काम धंधा ना रहे, उ तो बैठा रहबे करे आराम से। ए मनई के छुट्टी ना मिलत, इतना काम रहत। नहीं आओ। तोकर कतो जगह ना बा बैठे के, जगह बा बैठे का, हम लैट्रिन बाथरूम कैसे जाई हैं? अरे महारानी, हम जाऊ ना तो बात बोलत ना, काहे हट जा हमसे? बस यही बिना लड़त है, तू काहे बोलत ना बाटे हमसे, हैं? हम कैसे लड़े जाई, बतावा? का बताई, बाबू तो हमरे जैसा है, उनका कहे जौन आटे मशीन बंद कराए देहा, लेकिन मशीन ना बंद कराए, हियाँ गेहूं सब बुड़ गयो, अब गेहूं सड़े लाग जौन आटे। का करी, नहीं पियरो हम खोल देते ही चुन्हर के, देखा जाए जौन होए। एगो, ई का करत है रे तै? हैं? कुछ ना, बताओ। कुछ ना भैया। ई कुछ ना करती है तू, बतावा, एकदम तालाब एस पानी हमरे खेते में खोल देती है सारे नहीं के। तबे तो कही हम पियरवा हमार पियर कैसे होई जब आता है। पियरवा ना पियर बा, फुलवा ओके पियर है। तू हमके बताऊ क्या? आए, हमसे ज्यादा किसानी करत है? अरे भैया, तोसे ज्यादा ना करे, लेकिन इतना तो देखते ही का पियर है, का हरियर है। बता, बता, तू सबसे उपास पाइ गया, तनिक का हमार खेत खाला है, चला के मशीन बोर देबे, गेहूं फानी, सब जौन अटे खोल देबे हमरे खेते में। यार, हमरे बाबू नहीं बोर देहन है। अरे तो बाबू क तोहार कि तोहार, हम ठेका ली नहीं, बतावा ता दोनों जने। खेते में जौन अटे हमरे एक बूंद पानी नहीं, नहीं ठिकाए ना बताइ देते ही। तोहार बापा पूतक मार मार के गोड़ हाथ तोड़ देब। जब देखा हरदम खेती नाश कइ देबे। बता, बता। ठीक है भैया, तोरे के ना जाए, बांध देते ही मेड़वा। हाँ, तोहार सबके सारे कोनो भरोसा ही नहीं ना, तू सब मुसवा खान बिल बनाए देबे ना, अंडरग्राउंड पानी आए हमरे खेते में। ए, देखा, ज्यादा ना बोला, ठीक है ना? रतिया मा खोल के चला जा, पतो ना पउबे तू हूँ। नहीं तो हमरे आन्हर है ना, हमरे आन्हर चापे है कि देखाबे न करे घरवा कौन खुला है, कौन ना है। चश्मा तो उसमें हेरवा दे तो आन्हर रहबे करबे। ज्यादा नवे बोले, बता देते ही तोहका हम। अब तोहार ओवर होता चुन्हर, ज्यादा बोलता तू। अब मार मूड़ दे, भाग जा बहिया से। वे हो, उल्टा चोर कोतवाल का डांटे हैं। बता, बता, गलती करे, ऊपर से चोरी के, सीना जोरी हमका देखा। हाँ, तो गलती के, एके मतलब ना हम मारत रहबे। मारत जितना रहबे। बोलत नहीं ना, उतना चूनी पे चढ़ जाता है तू। अरे नहीं, का करबे, कुछ उखाड़ लेबे, हमें उखाड़ा है हिम्मत। उखाड़े ना भाई, दे देबे का था, चला जाबे हियां से। अरे हम तो चूड़ी पहने है ना कि मार ना पाउब, बता, बता। ढेर खोपड़ी सनकउबे नहीं, पनिया में लोथार लोथार मारब, जैसे भैंसिया लोटत ही वैसे लोटा लोटा। मारा छूट के देखावा अब की तू। नहीं, का करबे? तो गलती करे, ऊपर से जौन आटे तू का करबे आए? का करबे ना भाई, रुक, अपने बाबू से बताई तो तोड़ के रख दी है। जा बोलाए ले, कतक तोहरे बाबू तोर्रम खा हैं का, आई उखाड़ के बहाए देंगे। हाँ, बता दे भाई, भाई आवत हाँ, देखी थे। हाँ, जा, जौन करे को कइ ले बापू। बतावा ला काका, हमरे एस दिमाग खराब होइ गया कि पूरी सपेतक बगिया अलकाए यहाँ। आए, अबहीं हम पानी लइ जाए लागी थे, तो कहिए इतना दिन भरा गेहूं खराब होइ जे, ई है, ऊ है, दुनिया के बतावे लगी हैं। जाना हम बिले ना दीता आधा, आधा आधा बिल दीन जात तब हो, पूरा मारा थी पानी नहीं रोज लइ जात रहा थी। का जनी कितना पानी इनका चाही। जान तो हमरी दा के ये खराब होइ जे, ई है, ऊ है, इतना दिन चलावा। का हो? हाँ दादा। का भाई, तोरे बाबू ई पूरा का कइ डाए हैं? अब का बताए चाचा, जो ना बाबू पी ले रहे नखी पैंसठ आही, जो ना सोई गेन, रात में मशीन चला देन, गेहूं बोर देन, सपेतो बोर देन यार। अरे तो ऐसे सपेतो बोर देन, उनका पता ना है ना कि मीटर लगा बा मशीनिया में, कितना बिल आए, तब तो देखो तो कहिए आधा से हम एको इंच ज्यादा ना दे पाए। अरे अब नसान रहन तो उनका का बोलबे करी। नसान रहन तो और एक ला दे होता कि बंटी बबली और नसाए जातन ढंग से। अरे हम रहे ना, ना तो हम एक एस हो दी, धरे दी, तब गेहूं नाश होइ गया, सपेतो नाश कर दी। गेहूं नाश ना होइ गया, नाश होबे करे जब एस करम करबे तो जान के सोचे थे बिल तो आधे आधे दे के आए, तब तक मशीनिया हम ज्यादा चला ली है हुआ के, कितना भर दी अपने खेतों में पनिया में आ गया है। एगो लगा ज्यादा केहू जान के जौन आटे ना आप ना नुकसान करे। अरे उ दिमाग आटे तो आज वक्त नाश होता है। अब जानता है कम चीज में तो ज्यादा होता है, लेकिन तू उसमें पानी खा हुआ एकदम हा हा हो गया है बाप पूत। अच्छा, तो तू ढेर बोलता है अब। अरे ढेर बोलबा करब, कम सींचा तो न खराब होए। तू अब जेके पास सींच दे यार, बिजली बिल आधा आधा दिन जात है, आधा आधा दिन जाए। तब तो सिंचइया भी ना रोवे लागत है, कहा था उनके सिंचइया में ना मिली है, हमका दे, चाहे मिले चाहे ना। हाँ, तो जेके सींचबे ओके सिंचाई लेबे करब, तू आपे भरा जौन मन कहा, तो हाँ। सिंचाई और तो बताया। हम आपे भरी, हम तो ना बगिया लाग गया, 4 बीघा चली, हम बगिया भरत रही रोज। गेहूं भरा। गेहूं भरी जौन तोरी खान सड़ गया है। अब चाहे जौन करा, हमार सड़ गया इन बाप, चाहे जौन कहा। हम कुछ नहीं, तुम चलते तोर बाबू बतलाब। भैया, इतना उगरई खो तो आपन अलग मशीन लगवाई ला, ए मशीन से हिसाब कइला, सीधा बात। हाँ, जा बतला ले। हाँ, रोज रोज खिंचाई ना होए। हाँ, ठीक है। बतावा ला सारे, हमरे किस्मतो एक सथवा ना, अबकी खेतियो खराब ही है। गेहूं बिया ऐसा खरीद के लाए, हम तो कहे अबकी जौन आटा एक बोरी गेहूं बोवत है, कम से कम 10 बोरी काट के रखब। और जवन सऊरा, जवन खेत में भा है गेहूं सेहूं, हमका लागत है एको बोरी ना मिले और बियो के पैसा डांट जाए। अब बतावा, पानी मांगब तो आज ओसी बहसो कैलिन, का बताई हम। आवा हो, मंतर पढ़त हा गेहुआ में। मंतर ना पढ़त ही भगत भैया यार, कहत ही। यार देखत हा हमार खेतिये नास होइ गई यार, देखत हा कइती जामे ना बाटे यार गेहूं में। गेहूं में काहे बिना ना जामा, खेत बरोबर कइ न पउब्या, ओमा मेहनत लागत है। अरे यार भैया बतावत हा, जोताई बढ़िया ओथा से रोटर बेटर से। हाँ, तबे यार देखत हा जंजन गड़हा जोते बा। जब एमा कच्चा पच्चा रहन, ऊंच खाल हा, कतौ पानी है, कतौ झुरान है, हियां कुल तो झुरान रहन तो कहाँ जामे? सही कहत हा यार, कहते भगत भैया, तोहरे काका के बेटौना से यार आज थोड़ बहुत मतलब बहस होई है। काहे बिना हो? अरे यार भैया तू बतावा यार, रात में मशीन चलाए छोड़ दे रहन यार, गेहूं बोरे हैं और गेहूं पानी हमरे पियरे में उतार देत है यार। बतावा हमार देख के हमार पियरे पियर होइ गया है सार। अरे का बताई, हम थोड़ा बे डांटे ओटे हो का। कहो तोहसे के तभी ना डांट दे। अरे यार, पूरी रात, रात भर रोज मशीन चलावत ही, पूरा सपेता के बगिया भरते हैं, इतना गांठ पे पानी। मैं बतावा ले, बापा पूतो सारेन केतना आग मुतिहे बतावत हा। असल में जानत हा काहे बिना? हाँ। सझिया मशीन यहाँ से कितना हम चलाए रही रू। हाँ, हाँ, तोहार नंबर ना आवे दी। वह बतिया, तबे तो कुछ होत ना उनके, खेतों में सड़ जात है, नुकसान हो जात है। सही कहा था, जैसे कहावत ना कही गई है, सझिया खेत सियारे खात हैं भाई। ठीक है यार, कोनो उपाय बताओ तो। हम तो कहते लपकी जौन आटे यूरिया के घाट डाई मार दी का सींचे के बाद, का पता आई जाए। एक ही दवाई आवत ले ले। दवाई यार, पैसा ना बाटे, उधार दे तो 2000 दे दे, फिर हमसे ले ले कबो। तो का करे, तो हम बतउबे करी दवाई के नाम है। अरे यार भैया, अब यार हमरे काम में ना उबे, बताओ यार, हमार तो इतनी गहरी मित्रता है यार, तोरे ताई बतावा, हम परदेस ना गए कमाए, हम सोचे अगर परदेस चला जाबे कमाए, तो तू सब गाँव में का करबे? इहे बैठ के माछिन मरबे कि तो तालाबे मछरी। पहले सुना, उधार तो दे दी, लेकिन 3 साल हो गया है, सिंचाई के हिसाब ना के है। अरे यार, बस ये रह गया, अब हमरे तोरे बीच में पैसा आई जाए यार। अरे, पैसा हमरे तोरे बीच में ना है, तिसरको वहाँ हमरे काको, उन्हों को हमका हिसाब देख रहा था। अरे यार, जा दे, देखा, पियाऊ खियाऊ के मनई भरोसा ना है ना, एक दिन 70 वाली पियाए, कह दे, "काका, 3 महीने के हिसाब ले।" हाँ, तो तू ही नहीं से पियाए, कह दिया ना जाए के। अरे यार, हमार जम्बे ना करत, हमका देख लेते ना, जैसे कुकुर दौड़ा के मारत हैं, गरियावत हैं यार। चला ठीक है, बिहान पूरा मशीन खाली है, अगर सींचे को सींच ला, ठीक है? चला ठीक है यार भैया। घूम जाए, फिर एक हफ्ता लागे। नहीं, नहीं, घुमाया जिन, जान ले, पनिया दे दे, जान ले, तो है, तोरे ऊपर बहुत बड़ा एहसान कइ दीन हम। हाँ, यूरिया उरिया अपन लाए दे। ठीक है। इनका कतो जाना नहीं लगा, इनके बैठा बाटे। कैसे ली स्वेटर हम अपन? फटक्का चढ़ के बैठा रहा बस, ये ही फंस जात है। गजब मेहरारू बाई, का बताई हम? आज शांति से बैठा है, तबो नहीं बैठे रहे। जेका कोनो काम धंधा ना रहे, उ तो बैठा रहबे करे आराम से। मनई के छुट्टी ना मिलत, इतना काम रहत। हम आज बोलते जाने, तबो हम इनको सुनावत आई, आई के। हमरे कुछ समझ नहीं आओ। अरे! तो घर को तो जगह ना बा बैठे की, जगह बा बैठे का, हम लैट्रिन बाथरूम कैसे जाई हैं? ये सट के अंते ना बैठ सकते हैं, रास्ते में बैठे रहबे तू। अरे महारानी, हम जाऊ ना तो बात बोलत ना, काहे लड़त जा हमसे? बस यही बिना लड़त है, तू काहे बोलत ना बाटे हमसे, हैं? हम कैसे लड़े जाई बतावा? क्यों आज हमसे ना बोलत बा? अरे ना, हम ही नहीं लड़े बिना। का जे पड़ोसी लड़े, फालतू है? फालतू तो तू ही से लड़ सकी था हम। जब देखा कुछ न कुछ उकनू हेरत ना, तू लड़ाइन बिना हमसे। पता नहीं कौन गलती कर रही हम। ये गलती बा जोन तू हियां बैठा बाटे, का करे बिना बैठा बाटे? ले उठ के चला जाता है। कहाँ जाबे उठ के? यहीं खड़ा रह, ठीक बा, यहीं बैठा की तो। हाँ भैया, हमको कहा जा, जा हियां से हट जा, जब हटत है कहा जा, यहीं बैठा रहा, कहाँ जाए हम? कतो जिन जा, कुछ बोलबो न करा। ऐसन भाई रोई के बाटे जैसे सुनाते ना बा। तू इनका कहता है, कुछ बोलबे कि नहीं, हमसे लड़ा। सुनात ना बा? अपन मुंह फोड़ी कि ता मुंह फोड़ी, हम बतावा हमका। एक काम कर, एक काम कर, हमरा मुड़वा फोड़ दे, छुट्टी मिल जाए। काहे ता मुंह फोड़ दी? कल के जब पिराए तब हमारे मुड़े चुरबे, ला रे हरदी तेल बानी, काहे बाना तोरे हरदी तेल, आय? तू मुड़ हमसे जानबूझ के फोड़ावत बाटे। कुछ ना करब, तोका दवाइयो ना देब। अरे का बताई, हमारा नहीं कुछ जिन रे, हमका जाए दे बस यहाँ से। काहे जाए दी? आ, काहे ना दी? तू हमार आदमी है, तोका सब चीज देब, तो दुख बीमार होए दवाई करब, मूड़ फूट जाए मन तेल साबुन लगाब, सब कुछ करब हम। अरे फालतू काहे लड़त या तू हमसे? काहे ना लड़ी, केसे लड़े जाई? बियाह तोरे साथे भवा, सुख दुख हर चीज तोसी बांटब। आज हमार लड़े के मूड बा तो हम केसे लड़े जाई? हम तोहिन से लड़ब। अरे का बताई, अब लड़े ला भैया, हम बोलबे न करब। काहे हम तोसी लड़ी? तू तो हमार आदमी है, तोसी थोड़ी लड़े जाब, हम पड़ोसी से लड़ब, उनसे लड़ब, वो हमार बिगाड़े बाटे, तो थोड़ी कुछ बिगाड़े बाटे। ए, पगलाइ गया का रे तै? ए, हमका पागल कहे जिन, बता देते, ठीक बा? तहार दिमाग खराब बा, पागल ही, हम पागल ना हई, सरेक हई, ठीक बा? नहीं, हम पागल ही। तू कैसे पागल हो गया? अगर तू पागल होते, तोरे साथ हमारे पापा बियाह ना करते। ए भगवान, सारे कहानी कहाँ से हमका फंसा देन, बियाह कर देन इनके साथे। ए, सारे सारे जिन कहा, ठीक बा? हमार भाई है, ठीक बा? अरे, साले साहब हैं, साले साहब। हाँ, साले साहब। काहे उनका इज्जत से नाम लेबे? और काहे हमरे दुआरे होते ना? हमार भाइयो ऐसन बाटे। कबो आए ना हाल चाल ले अपने दीदी के, कैसे बाटिन, कैसे ना। ऐसे हमार बाप महतारी बाटे, हमार बापा महतारी ना भेज देइए कि जा अपने बहिनी के हाल चाल ले आओ। कुछ बोलबे? हमार के बोलत बोलत मुँह पिराला। कुछ तो बोल दा, हाँ नहीं, हाँ? नहीं। नहीं का बा? तो और कुछ ना बोल सकते, हाँ ना बोल सकते। हाँ, हाँ। कहीं हाँ बोलत बाटे, हम लड़न की यही कहा है। ता दिमाग खराब बा? अरे भैया, दिमाग ना खराब बा, हमका जाए दे बाहर यहाँ से। ए, एक बात बता दे, तुमका चिल्लाया जी, चिल्लावे वाला के होते ना, ठीक बा? हमार मन चाहे तेज बोली, चाहे मजे बोली, के होते तू बोले वाला? अब काहे शांत होई गया? तू बोल ना सकत बाटे, आय? कुछ बोलबे कि नहीं? अरे का बोली? कुछ भी बोल दे, तोका बोले बिना हम बताई, हैं? ये बोला तू, तोरे पास दिमाग ना बा? एक काम करो, जा खाना लाओ, खाई ली। खाना ना बना बा, बस ये के बा, खाना लाओ, खाना लाओ। कहाँ से खाना लाइके दे दी तोका हम, हैं? हम मनई है, कितना काम करिए कर ले। तू मनई अरे जीजा नमस्ते, दीदी नमस्ते। खुश रह भैया, आ गया तू, हैं? इतना दिन से तोका आ जावे टाइम मिला बाटे, हैं? घरे काम धंधा तोरे बहुत बा हो गया बाटे। अरे हमार बतिया सुनबू? का सुनी ता बतिया है? अरे भाई। जी चाहे मरी, चाहे ऊपर बारी, तोसे सबसे का मतलब? अब ये दे बेटा, छुट्टी पाए के बेटा, चाहे हमका दुख होए, चाहे सुख होए, कब पूछे आया तू, हाँ? अरे दीदी, शांत रहबू? का शांत रही हम? अब की चलिन तो माई बाबू बताई हम उन्हों का, बिये दे बेटा, जैसे उनके मूड़ी के बोझा हट गया बाटे। कहो साले साहब, कैसे चला? अरे यार। अरे हाथे गोड़े ला चला होइया और कैसे चला होइया? हमार बतिया सुनबू? घरे रहे 20 किलोमीटर दूर, तबे जो है ना तहार आवाज सुनात रही है। हम जान गए आज हमरा दीदी लड़त यहाँ। अच्छा, हम लड़की आई हैं? तू का जा हम लड़की आई? सबसे हम लड़ी थे, तनिक ज्यादा बोली थी, इस बना हमका बदनाम करे बाटे, हम लड़ी थे। अरे अबे तो हम पीट देब, यो जान ले ज्यादा हमार जीव बिया लेबे तू। चल तई जीजा, नमस्ते। कहाँ जात बाटे? आ जाए बाटे तो आज हमरे खिया रहा, ठीक बा? कबो अउबो ना करते, आए बाटे, बाद में हम चलते ही, हैं? अरे दीदी, हमरे कनवा खुथवा किरवा सब झरि गया, हमार बतिया सुन ले। का सुन ली बतावा, जोन का हुए सुन ली। अरे इस तरह ना बोला करा, इस तरह ना चिल्लावा करा, ना सब कहिए। अच्छा, बतावा हम चिल्लाइत है, हम चिल्लाइत है, हम पागल है जो हम चिल्लाइत है ना, हैं? हम बोली थे तनी के सबका नीके बेकार के लिए बोली थे, ठीक बा? चल। फालतू ना बोली थे हम। चल तई जीजा, नमस्ते। कहाँ जात बाटे, हैं?